खनवा। ए छोटकी, परसू जल्दी रे परसू, नाहीं अम्मा रिसियाइ के अबे भाग जइहैं। सब तो हई, अबे हड़बड़वाई देबू तो दलिया भतवा सब्जिया कुल एक्कन होई जाए। हाँ, नहीं तो। अच्छा ठीक बा, जल्दी जल्दी परसू, हम पनिया लइ ली जगा मा। लावती हई कि हम जाई? गोहार लगाए रही है, "अम्मा आवा खा, अम्मा आवा खा।" और जब आए के बैठी जा, तब 12 जोजन ले लइके निकरबई नाई करतीन। बस है अम्मा, आई गयन। ए, हाँ, लिया अम्मा खाना। ए, हाँ, अब लिया अम्मा पानी। अरे का हम भैंस वैंस हुई, बाल्टी में पानी लइके आए है हमारी ताई, वही बाल्टी में मुँह बोर के पीबे। अरे नाही अम्मा, तू समझियो ना, हम कहन सइगरे पनिया लइके चली कि जान अम्मा हथवा गोड़वा ना धोए हुए। अबहीं इहे नहाए धोए के आवत है, आ तू हथवा गोड़वा ना धोए है। अच्छा त अम्मा तू खनवा खा, अब गिलासवा ला आवती बा दखिनाही। जा रे दखिनाही, गिलासवा ला आव, लोटवा ला आव, गिलासवा ला आव। दे अम्मा वहीं पीहैं पनिया। खा लिया अम्मा खनवा, देखा कैसे बना बा। आ देखइन मा मनी बरत बा, तब खाए में कैसे हुए? खाई लिया अम्मा, ताजी मटर के बढ़िया चटपटा निमोना बनाए है, और गाजर का अचार, और अरसी के बुकनी हुए। खाई लिया खूब चटकारा मारी मारी। ई निमोना हुए, करिया हमा करिया करिया का देखात बा? माछी के तड़का मारे है का? हाँ? इहे मछिया भर के लइके आए है, हमें दे है खाए का? अरे अम्मा, तू जानी नाई पाए, उ मेथी हुए मेथी। ऐसे मेथी रहत है, ऐसे मेथी के तड़का हुआ था, एकदम करिया करिया देखाती बिया। का करी अम्मा, तड़कवा मारी के आ चली गए रहे नलकवा पानी लिए, वतने मेथिया करिया होई गए है। बुढ़ाई जाबू लेकिन खाना बनावे के सहूर ना होई। खाना बनाए है, मारे है रच के धई देहे है। एका देखिन के वकलाई आवती बा तब हुमा काव डारी हम। ये अम्मा खाई लिया, बहुत स्वादिष्ट बना बा। हम खाए, काव कहे मटकी? त पहले खाए के बैठी गए। अरे मोरी माई हो, हमार मुँह जराई लायक बा। का जानी कैसे भक्क से कुल सही बतिया हमरे निकल आवत है। अरे नाही अम्मा, हमार कहाँ मजाल बा, बिना तोहरे हम खाई ली। ई कहन ना अम्मा कि देखे में इतना स्टैंडर्ड लागत बा खनवा, तब खाए में बढ़िया होए। हाँ, हाँ, देखत त हई केतना स्टैंडर्ड देखात बा। नाही अम्मा, महकत बा बहुत बढ़िया, खाई लिया नीक होए। जवन खाना बनाई देहे बा दादा, एका त जीभी पे नाई धरे के मन कहत बाय। हने लइ जाए अपन निमोना फिमोना, लइ जा खा जैसे बनाए है, फतार काटो नाही त। इनके निमोना बनावे के नाई सहूर बा, ऐसे खाना बनत है, हैं? ना त यहमा नून जनात बा, ना तेल जनात बा, ना मिर्चा जनात बा। रचि के धई देहे हई। लबर लबर छौंक दिही, भूज दिही और पानी भर के धई दिही। लिया खा। ना तीन चार तीत लागत बा, ना नून यहमा जनात बा। अरे मोरी माई हो, हम त मिर्चवई ना पीसे हई यक्कौ। अब का होए बहिनी, नीक बना रहा तब तो बुढ़िया फीह निकारिन दिया था, और आज तो ना मिर्चवई नहीं डाए है। अब का करी दादा, आज तो हमरे जीव के सांसत ही ब्याटे। कहूँ जान के बुढ़िया फुरे ना मिर्चा परबा, तब तो हमार जियरा खाए ले दिना भरे में। का बहरिया खड़ी होई के भुनुन भुनुन करती है? ले जा ई थरिया हियाँ से, हमरे सामने से। ले जा, जैसे रच के बनाए हो वैसे खाई लिया। हैं? जा बैठ के खाई लिया। फलाने का नानी, इनके माई इहे सहूर सिखाई के पठाए है, खाना बनाए हैं ये खाना, रच के धई देहे हैं। ये आई अम्मा, रिसिया ना, अब नीक बेकार जौन बना बा तवन खाई लिया। का करबू? का ऐसे उपासे रहबू दिना भर? के तूसे कहिस मोटकऊ कि हम उपासे रहबे, हैं? तब जब खनवा ना खाबू अम्मा, त उपासे रहबू ना दिना भर? उपासे फुपासे ना रह मोटकऊ, चल के चूल्हा बारा, अब आलू काट के, मेथी तड़का दई के बढ़िया सोन सोन कुरकुरे सब्जी बनावा, और बढ़िया मोटा मोटा रोटी चूल्हा में, त हम खाई। अरे हमरी मैया हो, हम तो झूठे अपने जीव के जहमत पाली लिहन। अब चली बुढ़िया ताई सब्जी रोटी बनाई। हम ना जानती रहन बहिनी कि बुढ़िया हमरे जीव के सांसती कराए। ना बहिनी, खातिन चाहे नौजी ना खातिन बूढ़ा टूढ़ा, हम कुछ कहबाई ना करित। हाँ, नाही तो। कहे निमोना मोना बनाए बा दखिनाही, चली दबाई के खाई, तवन अब चली बुढ़िया ताई सब्जी रोटी बनाई। खड़ी होई के गुनुन गुनुन काव करती है मोटका, जा जल्दी बना। हाँ अम्मा, जात हई। लिया, कई दिही बूढ़ा हमरे जीव के सांसत। तू काव खड़ी है? तोहरी ताई डीजे बजवावे के परे तब जाबू? हैं? हाँ? भवानी परे जाए बहिनी, ये सासु तो भगवान सात दुश्मनव करा दिए। इनकी जाती तो हमरे सबके 24 घंटा हवा टाइट भई रहत है। हाँ? कौनो काम नाई ना कि पतोहै ढंग से कइ लिए। बतावा ले, माने हईन एकदम हमार मूड खराब कई देहे हईन। लिया बहिनी, कौनो खान बूढ़ा के बनाए खवाए के फुर्सत किहन, हमहू खाए वाए के टन्न होइ गए। अब चली गोबर बहाई दी। गोबरा तो भरि लिहे है बहिनी, कब्बे से दखिनाही गोहरावत है, निकरती नाई न कि आवे उठाई दिए लइके जाई। दखिनाही, ए दखिनाही, छोटकी, ए छोटकी, आई बहिनी, चली आउ तू एक लपक्का उठाई दे तू गोबरा, तब जवन करे क होए कर तू, नहीं तो 10 घंटा लगाए है। अरे जीजी, हमका गोहरावती रहिउ? लिया ले बहिनी, चिल्लात चिल्लात हमार गटई बैठी गए, और तू कहती है हम इनका बलावती रहिउ? आई घर में तू है तो तू है ना बलावे, त बलाव तो का हुआ, गौवा वालन का बलावे जाब? इहे गोबरा उठावे का बा, एक त बलावती रहन। अच्छा, अरे जीजी, हम छत पर चली गए रहन कपड़ा फैलावे, तो वह नीचवा जब उतारन तो तोहार आवाजिया सुनन है। अच्छा ठीक बा, ला उठाओ, ले जाई गोबरा पाथी आई। ए हदिया खा, गोबर बटुअरे है, गोबर। अरे हथवा में छेद भवा, चलनी होई गा बा हथवा यनका। देखा कैसे गोबर उठाए है, जेतना उठाए नहीं, ओतना छीटे बोए है नहीं सरियावा में। करे हे मोटकी हे, हरिया लखुता। का आय अम्मा? आहो मोटका, यह सहूर तू सीखे है, ऐसे गोबर उठाए जात है, हाँ? का भा बा अम्मा, एतना नीक के त उठाए है, सब एकदम साफ कई देहे है। साफ करे है, हाँ? गोट्ठा गोट्ठा गोबर बही पारा बा ठावे ठा। आ तू कहती हो साफ से उठाए है। अरे अम्मा, तंची ध्यान से देखा, उ गोबर न हुए, माटी हुए, माटी। कल है एक बाल्टी पानी वही गिराए रहन। तोहार न मोटका, सारा काम अड़बंग सड़बंग रहत है। एक्का काम नाय ना कि ढंग से कई लिया। तोहरे दुइनो जनी कौनो काम का नाय है। एक काम नाय ना कि तोहरे दू जनी सही से कई लिया ती हुआ। अरे अम्मा, अब कुचरा लाए पूरा सरिया बहारेन, बहार के बटुअरेन, आ कुल गोबर भरे हई, तब्बो तू कहत यहाँ छीटा बा। अब सरिया हुए त तिंची मिंची गोबर त छूटी जाए, अब का एक लगइन थोड़ा साफ होई जाए। हाँ, छिछियाई दिया सरिया भरन, छिछियाई दिया, का करे गोबर लइके जाती है। अरे हे बड़की जीजी, बूढ़ा सोचा थी कि जिभिया लाए कुल गोबरा चाट लिए सरियावा भर के। आ चुप रहा तू बहिनी, जिभिया लाए गोबरा चाट ले का जानी। अरे जीजी, बुढ़िया के बस चले ना, तब चटाई ले गोबर अपने सबसे। ई घुघुटाही ना, देखा कैसे फुसुर फुसुर करती बा। कावा सिखावत है रे घुघुटाही, का सिखावत है? अब, अरे अम्मा, हम कुछ नहीं सिखावत है। तब का कहत रही कानवा में फुसुर फुसुर? ए अम्मा, हम ही कहत रहन जीजी से ना कि जैसे अम्मा सरियावा साफ करत हिन, वैसे साफ करा करा तोहूँ। लेकिन अम्मा, हम तो तुहे कहियो देखे नाहीं है सरिया साफ करत, तो एक आध दिन साफ कइके देखाई देतिउ। अच्छा, हम चली सरिया साफ करी, गोबर बहाई, और तोहरे दोनों जनी मजे से बैठा, हैं, राजगद्दी पे। बोले बहुत गोबर बहाइन, बहुत घर दुआर सम्हारन, अब सम्हारा, वह सही से, नाहीं पंचर कई दियब। ये देखी नाहीं गोबरा उठाओ, हम लइके जाई, नाहीं बुढ़िया के बतिया सुन के हमरे हार्ट अटैक I जाई अब। अच्छा, चला जीजी, चला उठाई। बस जीजी पाई गई। हाँ, हाँ, पाई गयन, पाई गयन, जाए अब तक। चलिए, हमहू जल्दी खसक ली बहिनी, नाहीं जबले हियाँ खड़ी रहब, तबले बुढ़िया बोली मारा करे। बोली नाहीं, गोली मारत है बुढ़िया, गोली जैसे बहिनी। जौन बोली बोल दिया थे बुढ़िया बहिनी कि सुनते भरे आती पोटा सब फाटी जाए। हाँ? कौनो काम कए मेहरारू नाहीं है, कौनो काम कए। हम तो एन्हन से एकदम परेशान होइ जात है, एकदम अघुआए लियत है हमका अघुआए। दुई का दुइनो वैसे है, हम काव करी रमवा, काव ना करी। बतावा ले भला, सबके घर के पतोह है, एतना बढ़िया सब काम करत ही, चटर पटर, झट पट, गोबर पानी, खाना पीना, गोरू बछरू सब देख लेइहैं, खेती बाड़ी कुल संभाल लियत ही। आ ये दुनो जनी हमरे, इनके दुनो जनी के बिना बताए कौनो चीज अवगतबै नाई करत। हमरे इहे नाई समझ में आवत, जहिया हम ना रहब, तहिया एन्हन कैसे करिहैं? जवन बनाए बिगाड़े हई बहिनी एतना दिन ले, मरिहैं कुल सत्यानाश होई जाए एन्हन, जवन मेर का एन्हन का सहूर बाय। हाँ? आज भूसा मा से उर्द निकारे हई बहिनी, आ लइ चलत हई दियब अपने पतोहियन का, कहि दियब बढ़िया दारी के, पछुअर के, भियई के, आ बढ़िया मस्त खूब चटपटा फारा बनावे। और का बहिनी, यही जाड़े के दिन मा त बढ़िया चटर पटर खाम मजा आवत है। पना, फरा, बरा, फुलौरी, पकौड़ी। बलाई अपने बड़की पतोहिया का कहि दी जाए गन्नवा काटी लावे और ले जाए केसरवा पेराई लावे एक बाल्टी रस। आधा उर्द भियई दे, ओके फरा बनाई ले, और आधा उर्द के बरा छानी ले। बढ़िया पना और फरा कुल चटपटई बनावे। बड़की दुलहिनिया, ए छोटकी दुलहिनिया। का आय अम्मा? अरे दुलहिन हना लिया, उर्दा निकाली लाए है। एका लइजा चकियवा में दरी लिया और पछुअर बीन के खूब नीक के ओका भियई दिया पानी में। और संझा के बढ़िया फरा, बरा और पना कुल बनावे के बाय। अरे बहिनी, जिंदगी में पहली बार ई बुढ़िया हमरे मन का काम करे बाय। हाँ बहिनी, भला कहा आज अपने मनई गई उर्द उर्द निकारी लाई। हाँ, अपने मनसाई गई बहिनी, पना वना बनावे ताई कहत हई। चली बहिनी जाई कूद के गन्ना काटी लाई, कूद के जाई रस पेराई लाई, अब बढ़िया निमोन जरे जाए बहिनी, निमोनवे निमोनवे आवत हरदम मुँह कई हमरे। बढ़िया मस्त पना फरा कुलि आपन बनाई संझा के, हमहू दखिनाही। यह देखा इनका मोटका के काई का बहरिया झांकती है। ज्यादा खुशी ना हुआ मोटका, जा पहिले गन्नवा काट के लइके आवा। नानी नाही तो। चार दाई गोहराएब तो भला एक जनी निकारबो किहिन, आ एक जनी का बहिन नाई पता बाय। दखिनाही, ए दखिनाही, एकरे त काने में जैसे रुई ठूठी रहा, से सुनाई नाई पड़तै। का बा अम्मा, का कहत हयू? अरे कनवा तहार बहिर होई गवा बा, सुनाई नाई पड़तै, कई दाई गोहरायन है। हुआ अंदरवा में रहन अम्मा, सुनात नाई रहा। अच्छा हना लिया उर्द, एका लइजा चक्की हम दरी लिया, आ दरी के खूब नीक के पछुआरी लियो, माटी वाटी बीनी लियो, कंकड़ फंकड़, नहीं वैसे कहा भियाई दी लबर लबर। बढ़िया साफ सूफ कई के पानी भगवान कई के भियाई दियो। संझा के पना, फरा, बरा, कुल बनावे के बाय। अच्छा ठीक बा, लावा अम्मा दिया लइ जाई दर के भियाई दी। और सुन लिया कान खोल के, बढ़िया खूब अच्छे से बकायदे बनायु, नाई कि लिबिर लिबिर कई के धई दिया। हाँ, रच के धरियु ना, खूब बढ़िया से बनावत जायु। आ जात हई हम खेते, खेते से जबले लौटी न संझा के, पना फरा बरा कुल बना रहे के चाही। ठीक बा अम्मा जा। अरे बहिनी, गई बूढ़ा आर्डर लगाए के। हाँ जिज्जी, देखत तो हयू केस कहती है बूढ़ा, जैसे लागत बा हम कंप्यूटर मशीन होई गई अपने सब दना दन बनाई लिया बाय। ए छोटका जानियो, चाहे कंप्यूटर मशीन बने के पड़े, चाहे वॉशिंग मशीन, लेकिन बुढ़िया का पहिले पहिले खाना बने के रेडी होए के चाही। नहीं जानत हूँ बूढ़ा कवन हाली बाय। बुढ़िया कई दिहिस जीव के सांसत अपने सबके जिज्जी। अरे बहिनी, कवन सांसत, ठंडी के सीजन चलती बाटे, बनाई खाई लिया जाए, फिर गर्मी में के बनावे खाई जात बा फरा वरा। हाँ जिज्जी, सही कहती है, नीकई नाई लागत गर्मिया वर्मिया में। हाँ बहिनी, अब ठंडी में बाटे, जवन मन कहे तवन बनावा खा, सब पची जात है। गर्मी में बहिनी, एक कवर भात ही नाई पचत, तो पना फरा बरा के पचाई पाए। ठीक बा जिज्जी, जा तू गन्नवा काट के लइके आवा झट से पेराई के, अब हम यहरी दाल वाल भियाई के इंतजाम करत है। हाँ बहिनी, जल्दी जल्दी करा जाए, जौने बुढ़िया का पहले खाना वाना बन के रेडी होई जाए। ससुइया मोरी चंचल चिमचा से मारे, ससुइया मोरी चंचल चिमचा से मारे, चिमचा की मारी ससुरा लगे गईली, चिमचा की मारी ससुरा लगे गईली, ससुरा हरा जतना पैना से मारई, ससुर हरा जतना पैना से मारई, ससुइया मोरी चंचल चिमचा से मारई। चली बहिनी, हाली हाली दलिया वलिया भियाई दर के, नाई बुढ़िया फुरे आई के दनकावै लागे। खेते से लौट के आइ गएन, कौनो नटारम हमका देखात नाई ना, कुछु महकतौ नाई ना। अबहीं बनई नाई का अनहन कुछु? मोटकी, ए मोटकी! का आय अम्मा? ए जवन कहे रहन बनाए है उ पनवा फरवा बरवा कुल? हाँ अम्मा, बस बनइन वाला बा, बैठा तू। हे लावा अम्मा, गोड़वा एत्ते कर मीजी दी। खेतवा से आए है थकी हारी के। नहीं, रह दिया मोटका, रह दिया हमार गोड़न मीजे का, हटा भागा। अरे मीजई दिया अम्मा, ओतनी दूर खेते गए रहे, थकी गए होबू। हे लावा अम्मा, मुड़वा एत्ते करा, लावा हम मुड़वा मीजी दी, मुड़वा पिरात हुए घमवा में गई रही हूँ। हटा भागा। आ हे बड़ी सेवा करे वाली। अरे अम्मा, काहे तू हरदम गुस्सा रहा तू हमरे साथ? हाँ अम्मा, हमरे सब सोची थी कि अम्मा हमार खूब खुश से रहे, हमरे सबसे प्रेम से बोले, और तू जितने हमरे सब प्रेम से बोली थी, उतने तू ऐंठी जात ही। का प्रेम से बोली मोटका? हाँ? का प्रेम से बोली? बड़ा नीक सहुरवा बा तोहरे सब जनी प्रेम से बोले वाला, वही से प्रेम से बोली। का अम्मा, कवन गड़बड़ी बा हमरे सबके सहुरवा मा? आय? आखिर जवन कहा थू तवने हमरे सब करी थी, जैसन चले कहा थू वैसन चली थी, तब तू नकुना मुँह हरदम सिकोरे रहा थी। तोहन का सहूर हमरे मने नाय भावत, हाँ, यक्को टहल तोहन का हमें पसंद नाय ने। का जानी का सीखे हऊ तू सब जनी, हमरे तिहे नाय समझे में आवत। लागत बा बुढ़िया भुखानी बा, तबे दिमकवा गरम भवा बा। लाई फरा वरा दई दी खाए, तब की जान दिमकवा शांत हुए। हना लिया अम्मा, बढ़िया मस्त फरा बनाए है और तेल डाल के बढ़िया कौर दे है लाल लाल, लिया खा। लिया अम्मा खा, खा हाली हाली गरमई बाय। ई का आवाज है? के कहिस तही का तेल में कौराई का या का? फरा कहूँ तेल में कौरा जात है? हे अम्मा, जब जब तेलवा में कौरी उठत ना, त और ज्यादा चटपटा लागत है फरवा। खाई लिया, बहुत मजेदार बा। हाँ, हाँ, मोटका तेलवा पेराइ के धइन देहे हई, अपराध भवई बाटे। सब्जिया से नाहीं चुकाई पावत हऊ त फरवई कौर कौर चुकाई दिया। सबकै पतोहै फरा बफै बफै बनावत हिन, आ हमरे नानी लोगै तेले में कौरे हैं, तेले में। का बताई बहिनी, हमरे बूढ़ा क त आदत होइ गई बा हर चीज में कमी निकारे का। चाहे केतनौ नीक बनाई दिया बहिनी, कमी जरूर निकाल दइहैं। हम तो सोचन बहिनी, लावा तेलवा में कौर दी, तिनची और चटपटा लागे, बुढ़िया खुश होइ जाए। तवन हो देखा बहिनी, बुढ़िया और जर के कोयला होइ गए। एक बात तो हम जान गएन बहिनी खूब अच्छी तरीके से कि हमरे बूढ़ा का खुश करब, जान लिया बाघे के मुँह मा घिउ डारब हुए। तो बहिनी जवन मनई है कि इनकी ताईं जतना नीक करबू ना, उतना ही इनका बेकार लागे। हाँ, नहीं तो। अच्छा हे अम्मा, रहै दिया ई वाला खाए का, जात है अबहीं सदवा वाला धरा बाटे, ले आई उहे वाला खाई लिया। हाँ, हाँ, लाई के दई दिहु, जूठ कई दिहन, अब एका लई जा हौदी में डाल दिया, अब फिर से लाई आवा दूसर, बने बने बहावा। ए रे मोरी मैया, बुढ़िया का मुँहौ नाई पिरात है। देखती हा बहिनी, एक बात ही 72 बात ही कहत हिन। नीक करा तब्बो बोलिहैं, बेकार करा तब्बो बोलिहैं। अच्छा त अम्मा फिर खा के देखा नीक बना बा कि नाई। अरे मोरी मैया, कहो नानी, फरा बनाए है, ऐसे फरा बनत है? हाँ? यहमा मसाला डारे के कहिसि तहिका? उड़द के दाली के फरा कहूँ मसाला डाल के बनाई जात है? कहाँ सीखे रही तू, हैं? अरे अम्मा, हमरे नैहरवा मसालादार बनत है फरवा, चाहे दाली के बने, चाहे सब्जी के, वही के मारे हम मसाला डाल के बनायन है। हमरे खिया ऐसा नाहीं बनता है, हाँ। हमरे खिया वह सादा दाल पीसी के, आ हींग डाल के बढ़िया हरियर मिर्चा काट के, धनिया काट के हरियर, कुल सौन गोज के वह बनावा जात है सादा। मसाला डाल के बनाए हैं। खाना लिया, लइका खाई लिया जैसे बनाए है। सोचे रहे ना कि दाल वाल भवाए है, अब बढ़िया फरा बने, आ खूब पेट भर के खाबे हनक के। लेकिन एन्हन की जाति सोझे हमें कौनो चीज खाए के रोजी नाहीं हुअत। जब भाई कुछ बनावे कहा, त रच के धई दई है। हाँ। कौनो नाई ना कि नीक के ढंग से बनाई दिए, मनई खाई लिए प्रेम से। अरे अम्मा, खाई लिया जवन बना बा तवन, अब की बनावा जाए तो सादा सादा बनाई लिया जाए। हाँ, तू मटका, तू कहाँ चली गई रही? उजही गई रही हू? हाँ, जमथरा चली गई रही हू, कहाँ गई रही हू? तू ना बताई पाऊ ऐसे कि सादा फरा खाथिन बूढ़ा, मसाला डाल के बनाई दिहिस, रची दिहिस। अरे अम्मा, हम का बताई, हम चली गए रहन भैंसिया कोयर डावे, ओतनी देर में ई मसाला वसाला पीस के छौंक भूजी दिहिस दलिया, तो हम का करबै करी? जा मटका, जैसे बनाए हो दुनो जनी तैसे हुरी लिया जा, हम ना खाब। आही रे मोरी मैया, आज फिर रिसियाई के चली गई बूढ़ा। आओ बताई हो जिज्जी, केतना मेहनत कइके एतना अच्छा अच्छा हम बनाई थी, लेकिन तबो बूढ़ा के मने नाई भावत। अरे बहिनी, बुढ़िया के तब आदत ही हुए फीह निकारे के। जानियो, हमहू जब बनावत रहन ना, तो हमरे खाना कहियो तारीफ ही नाई करे रही। अब का होए जिज्जी, खाबो नाई किही, बूढ़ा चली गई। अब दिन भर खौरियानी रही है, और दिन भर अपने सबका गरियाई है। जाए दिया तू बहिनी, बूढ़ा का आदत ही हुए। अब जइहे केउ बहिनी दीदी खिया खाई लेई है वे, उनका बहिनी जानती ना। हे बहिनी, चला अपने सब खाई मजे से, अब बुढ़िया चक्कर में भूखन ना मरा। बढ़िया मस्त फरा पना बरा कुल बनवा के बा, चला खूब दबाई के खावा जाए। गई ही त जे नखरा करे वही न करे। हाँ हो जिज्जी, सही कहियो। हेलो, हाँ, खाए वाली हूँ बहिनी? आज या त भाई नीक के पतोह पाए है, बढ़िया करतबी, काहे ना खाई लिया बूटी पे। बढ़िया इतनी अच्छी पतोह पाए है, बढ़िया बनावत है, नीक नीक खवावत है, आ कुल टहल वहल बढ़िया से करत है। हमरे त बहिनी दुई जनी हईन, मारत है हमका भूज डावती है, है जान लिया। अरे जिन पूछा बहिनी, काव हम बताई, यक्कौ कमवा नाई न बहिनी कि यक्कौ कमवा ढंग से कैलिए। जानियो, जवन टहलिया हम बताई दी थी बहिनी, उहौ नाई एन्हन करतिन ढंग से। हम तो बहिनी बहुत परेशान होइ जात है अपने दूनो पतोहुन से। है जान लिया बहिनी कि इनके दूनो जनी से इतना जीव हमार जरी जात बा कि हम काव कही। ना बहिनी खाना बनावे के ढंग बा, ना और कौनो चीज करे के ढंग बाटे। इहे जान लिया बहिनी, दाल बनाई दइहे त पानी भर दइहे, कहियो हरदी ज्यादा डाल दइहे, कहियो नोनवे धई के पियली दइहे, कहियो तेलवे पौड़त रहे। का बताई बहिनी, सुख से कहियो पेट भर के खाए के रोजी नाई हुअती। जबले हमार बिटिया रही है, तबले बहिनी सुख से खाए के पाए रहन। लेकिन बहिनी, जब से एन्हन आई गई दूनो, तब से हम पेट भर के अन्न नाई खाए हई कहियो, इहे जान लिया। और तब और बहिनी, कौनो कमवा नाई करतीन ढंग से, जानियो। सरिया महका गोबर काछे जइहैं, आधा गोबर सरिये में परा रहे, आधा गोबर लइके जइहैं पाथी अइहैं। खेते बारी चली जइहैं बहिनी हरियरा उखारे, त हरियरा के उखारे कहे, आधा गउहैं उखार के बैठी जइहैं नानी। सब कमवा उल्टई करत हिन बहिनी, सब कमवा। हम तो एकदम कचाई जात है इन्हें से कचाई बहिनी। राम करे यस पतोह केहू का ना मिले। अरे हमरी मैया रे, ई दसा देखा जिज्जी, बूढ़ा हियाँ खेतहरिया माई के बतलाती हैं बैठी के। अब अपने सब हुआँ घरा हेरती रहन कब्बई से। का रे दखिनाही, यतनी दूर बूढ़ा आए हैं बतलाए, केसे बतलाती होइहैं? अपने बॉयफ्रेंडवा से बतलात हैं का? अरे चुप रह तू जिज्जी, राम राम भजई क उमर में बॉयफ्रेंड से बतलइहैं, तूहू गजब बात करत ही। अच्छा हे दखिनहा बहिनी, हमरे त बड़ी डर लागत बा, जा तू ही कहा, जा तू ही कहा, बुढ़िया से गैस खतम होई गए। अरे बड़की जिज्जी, तुहसे ज्यादा त हम डेराई थी बुढ़िया का। जबले बुढ़िया हमरे सामने रहत है जिज्जी, हमार तो ऐसे जियरा धुकुर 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 पुकुर धुकुर पुकुर करत रहत है। मोर जिज्जी, हमरी तरफ से तू ही जा कहि दिया। देखा छोटका, खनवा तू बनावत हो तो तू ही जा कहा, तब ज्यादा सही परे। अच्छा ठीक बा जिज्जी, जात हई हम कहबे, अब कहूँ अटकब ना तो तू सपोर्ट दिही हमका। हाँ हाँ, जा जा जा, हम सपोर्ट देब, जा। अम्मा, ए अम्मा। अरे मोरे रमवा, जौने के मारा हम हियाँ भाग के आयन, त यहूँ आई गए। अरे त अम्मा काव करी, गैसवा खतम होई गए, केथुस खनवा बनाई? रुकी रे बहिनी, फोनवा धर त बताई, अब्बे बाद में हम तोरे लगे लगाउब फोन। गैस खतम होई गा? का रे, अबहीं भराए रहन है, इतना जल्दी गैसिया खतम होई गए? कहाँ अम्मा, 3 महीना होई गा रहा गैस भराए, 3 महीना में 3 दिन ज्यादा बाटे, 3 महीना 3 दिन बीत गवा। एक एक मनई खिया 6-6 महीना गैस चलत है, आ तोहरा 3 महीना में खतम होई गए। अब दसा देखा बहिनी, 10-10 मनई खाना बनत है, एक सिलेंडर इनका 6 महीना चल जाए बूढ़ा का, का जानी कैसे 3 महीना चली गवा, हम तो यह बड़े ताजुब में है। अच्छा अम्मा, अब खतम होइगा तो खतम होइगा, का हम मुँहा डाई के सुरु की नाई लिहन गैसिया, जानियो? अब गैसिया मंगावा तब जाई खाना बनाई। गैस ना, अब गैसा लाई दिया बे, हैं? जा, जौने मन कहता उने बनावा खा। मारे है एकदम अघुआई दे, हमका कचुआई दे है दोनों जनी। कहाँ गैस नाई ना, कहाँ है नाई ना, कहाँ होई नाई ना। अब ये अम्मा गोबरा बहाए वाला तसलवा टूटी गवा, तसला मंगाई दी। तुहू आई है मोटको, तुहू आई है। बुढ़िया के पिंड ना छोड़ी दोनों जनी, जहाँ जहाँ बुढ़िया जाए तहाँ तहाँ जायु। हाँ, जब मर जाब तो वहू चली जायु सथवा। जवन घटा बढ़ा हुए कुल यही लागे बताई दिया। हाँ, गिनती गिनाई दिया काव काव नाई ना। ये अम्मा, दाल नाई ना, नून नाई ना, मसाला नाई ना, तेल नाई ना, सोयाबीन नाई ना, साबुन नाई ना, निरमा नाई ना, शैम्पू नाई ना, कोलगेट नाई ना, अगरबत्ती नाई ना, कपूर नाई ना, सेंदूर नाई ना, टिकुली नाई ना, लाली नाई ना, पाउडर नाई ना। चुप, चुप, एकदम चुप। एना कहि देखा नानी का, ये फुरे कुल गिनावै लागिन। पैसवा देहे है ना हमका कमाई के, जौन हमें कुल गिनावती है, जाई खरीद के ले आई है झटपट। अच्छा ठीक बा अम्मा, और कुछ चाहे मंगावा चाहे जिनी मंगावा, लेकिन गैसवा मंगाई दिया जानियो, गैसिया न रहत कैसे खाना बनाउब? चली जा जंगल में दोनों जनी और लकड़ी तूरी लावा, बीनी लावा पेड़े मा से। दुनिया भर का लकड़ी गिरी होए जंगल में, जा गैस भराई दी। लकड़ी बीनी लावा, चूल्हा बारी बारी खाना बनावा, इतना हमरे पैसा ना फालतू बाटे, चली हर महीना गैस भराई। अच्छा अम्मा, सिलेंडरवा ना भरउबू त एक ठो तसलवा मंगाई दिया, गोबरा केथुम बहाउब? वही अपने अचरा में भरी भरी बहाई दिहु गोबर मोटका, तसला ना फसला लाई दिया बाय। अचरा मा? अरे अम्मा, आज तकले केहू देखे रही अचरा में गोबर भर के बहावत कि हमहीं बहाई दी? हाँ तो तू आपन देखा, दुनिया का ना देखा, जा, जा वही अचरा में भर भर बहाई दिहु गोबर, जा। अहि रे मरी मैया, देखा था रे दखिनाही बुढ़िया के। अरे जीजी, गोबर ओबर अपने ऐसी तैसी में गवा वैसे बटुअर के ले जाए, बोरिया वोरिया भर के बहाई दिहु, है नहीं तो सोचा खानवा कैसे बने, खानवा न बने तो लड़िकवा बे चिल्लइहैं रतिया के। चला कौनो खान लकड़ी वकड़ी बीन के कहूँ से चूल्हा बारा जाए। ठीक बा, चल जंगलवा में बीनी लाई लकड़िया। एतनी खुराफाती पतोह हैं कि चाहे हम जहन्नुम में चली जाबे तो पीछे पीछे एन्हन पहुँची जइहैं। दखिनाही, ए दखिनाही। अरे जीजी, हम एहरिया है, वहरिया कहाँ गोहरावती है? अरे दखिनाही, खानवा बना, लाव परस के दे, बूढ़ा के बलाई कह दी खाई दिए, मुँह फुलाए बैठी है दुआरवा। हाँ जीजी, बलावा बूढ़ा का, हम खानवा बनाई लिए है, परस के लइके आवत है। अच्छा जा ते परस के लइके आव, हम बलावत है बूढ़ा का। अम्मा, ए अम्मा, ए अम्मा, आवा खाई लिया, खानवा बनी गवा बाय। लावा दिया, का बनाए हयू? अरे दखिनाही, खानवा लाया, अम्मा आई गईन। ये अम्मा खा। ये कावा बने के लइके आए है? कोफ्ता बनाए है अम्मा, लौकी का कोफ्ता। ये कोफ्ता होफ्ता हम नाहीं खाई थी। कई दाईं जनी से। बढ़िया बढ़िया खाना नाय बनौतीन, इहे कोफ्ता पोफ्ता का जनी का बनाई धई दिया थिन। हना लिया, लइ जा खाई लिया, बनाई है, कोफ्ता बनाई के धरे हैं। अरे जीजी, अब काव करी? हम तो कहन बूढ़ा कोफ्तावा देखिहैं, अब खुश होइ जइहैं। अब बूढ़ा तो जर के कोयला होइ गई कोफ्तावा देखतै। आखिर इनके बूढ़ा के मने काव भावत है जीजी, जवन इनकी ताई हम बनाई? अरे बहिनी, अब तकले इतनी उमर होइ गई, हम खुदइ ना जान पाएन बुढ़िया काव पसंद बा, तो तुहे काव बताई। हना लिया, लइ जा डाल लिया दूनो जनी, हाँ, हम ना खाबै। खाली रोज तोहरे सब जनी के सामाने घटा रहत है। कहियो हरदी नाई ना, कहियो नून नाई ना, कहियो तेल नाई ना, कहियो यही नाई ना, कहियो वही नाई ना। खाली लाई लाई दियत रहा, अब खाए के सवाद नाई मिलता है। जब से आई गई तोहरे दूनो जनी ना, एकदम भूज डावती है हमका भूज। हैं, ना कौनो चीज के ढंग बा, ना कौनो चीज के सहूर बाटे। बस जवन कहा उहउ ना ढंग से करबू। मारी एकदम हमका अघुआई दिहु अघुआई। अब हम रहबै न करब तोहन के साथ। अरे अम्मा, ई काव कहती हयू? कहाँ जाबू हमरे सबका छोड़ के? जहन्नम में चली जाब, दुनिया में बहि जाब, लेकिन हम तोहन के साथे अब बिल्कुल न रहब। नाही अम्मा, जहन्नुम में ना जायू। सुने हई जहन्नुम में भूत रहत है। यका मटकी कैसे पता चला कि जहन्नुम में भूत रहत है? हमें लागत बहिनी, हमरी चोरी मटकी गई रही एक आध दिन घूमे, तब तो जानती बे। हाँ तो मटको, हमें जहन्नुम में जाए कौन जरूरत बा? भाई हमार बिटिया जिंदाबाद बा, जात है हम अपने बिटिया खिया। अरे नहीं अम्मा, ऐसा ना करा, हमरे सबका छोड़ के ना जाए अम्मा। ए अम्मा, अब जैसे तू कहबू वैसे कुली काम करबे, कौनो गलती ना हुए अम्मा, जवन कहबू वह बनाउब। अरे मोरी माई रे, ई तो बेगवा के लइके आवत हईन अम्मा। का अम्मा, फुरै चली जात है? और का मटका, हम झूठ बोलत हई? जात हई हम अपन वही बिटिया खिया रहब, और तू सब जन यही रहा फैलहरे। मारे हुआ हमका कचुआई दे है, अघाई गए तोहरे दूनो जाति जनी अघाए। अरे नाही अम्मा, कहूँ ना जा हमरे सबका छोड़ के, कहूँ ना जाए अम्मा, रुकी जा। अरे मोर अम्मा, कौनो गलती भय हुए माफ करा, लेकिन घर छोड़ के ना जाए अम्मा। अब फलानी रुकी ना सकती, अब जात हई, जात हई वही अपने बिटिया खिया रहब, तोहरे दू जनी रहा अब खूब फैलहरे। अरे मोरी माई हो, अब का होए? अरे दखिनाही, गई बूढ़ा, दौड़, दौड़, दौड़। अरे हे अम्मा, अम्मा हो, ए अम्मा रुकी जा, रुकी जा, अम्मा काहे हमरे सबका छोड़ के भाग जात हयू? अम्मा हो, ए अम्मा रुकी जा। अरे अम्मा ऐसा ना करा अम्मा, रुक जा अम्मा, ना जा घरा छोड़ के। अरे दखिनाही, दौड़ के चल, दौड़ के, यहाँ पे बूढ़ा भाग जइहैं। तू सब जनी काव सोचे रहो, बुढ़िया कहूँ ठिकाना ही नाई ना, हाँ? अब हम जात है अपने बिटिया खिया, वही अपने बिटिया खिया रहब। अब देखाए न परब हियाँ एक्कौ दिन। अरे अम्मा, माफ कर दिया, कौनो गलती भई हुए, इस घर छोड़ के थोड़ा क्यों भाग जात है? ना जाए अम्मा, लौटी चला अम्मा, रिसियाई के ना भाग के जा। कल्ले चली जाए दूनो जनी, हमरे पाछे आई ना, हम लौटब पौटब ना, जात है हम अपने बिटिया खिया, वही रहब। आही रे मोरी मैया, देखत है दखिनाही, केतना चिरौरी किहन अपने सब, लेकिन बूढ़ा मानी ना, चली गई। जाए दिया जीजी, जब एतना चिरौरी करेगा तबो नाई रुकी, तो काव करे जाए? जाती है तो जाए। काव करे जाए रे छोटकी, जब बूढ़ा मनतिन नाई है, चली जाती है तो जाए। मारिन दोनों मिली हमार जीव उबियाई के धई दिहिन। बतावा भला, एकदम हमार जियब दुसवार कई दिहिन भतार काटे। एक काम नाय ना कि ढंग से करत हुए, एकदम फूक डरावत है, फूक हमार घर दुआर। जात है अपने बिटिया खिया, आ पूरी जिंदगी वही बिताई दिया, बेरहन का मुँह देखै ना आऊ। लिया बहिनी, अपने बिटिया के ससुरारी पहुँचे वाली है, वाह हमरे बहिनी के घर देखात बाय। अरे माई, तै काहे कष्ट करे लागे आवे के? हमहिन का फोन कई दे होते, हमहिन चली आई थी, जब एतना मोहाई गई रहे तो। अरे बहिनी, मोहाई तो जवन गई रहन, गई रहन, आ जानत हऊ बहिनी, हम मारे गुस्सा में आए हई। गुस्सा में? काहे करे माई, भौजी औजी झगड़ा करे रहिन का? अरे वही का भतार काटिन झगड़ा करी है, हम खुदइ झगड़ा कई के भाग आए हई बहिनी। काहे का रे माई? अरे बहिनी, तुसे हम का बताई, मारे रहिन हमका अघवाई देहे रहिन दोनों मिला। ना नीक के खाना बनावती रही, ना हमार कहा सुना मानती रहिन। इहे जान लिया बहिनी, एक्कौ कमवा ढंग से नाई करती रहिन। दिना भर हमार मुँह पिराए लागत रहा बरर बरर करत। बताए अब कौनो टहलिया ढंग से नाई करती रहिन बहिनी, इहे जान लिया। आ जानत हऊ बहिनी, जब से तोहार बियाह कई दिहन, तब से इहे जान लिया, पेट भय अन्न नाई खाए हई हम कहियो। ओही रे मोरी मैया, तै उपास तै रहत ही माई? अरे बहिनी, खाई थी जवन खाई पाई थी थोर थार, नीक बनउबे नाई करतीन त काउ खाई पेट भर के। यही के मारा बहिनी उन्हन से झगड़ा कइके तोहरे घरे भाग गयन। अब जब तक जिंदा रहब बहिनी तब तक यहीं रहब तोहरे घरे। अब यहीं नीक नीक बनायो, नीक नीक हम खाब। आ जौन बची खुची जिंदगी बा, तुही हमार सेवा पाती करियो। हाँ, हाँ, माई, काहे न करब सेवा? जवन तै कहबी, तवन तहका बनाए बनाए खवाउब, माई। अरे सासू जी, प्रणाम। खुश रहा दामाद जी, जिया नीके रहा। अरे सासू जी, अचानक कैसे आ जाना होइ गवा? अरे दामाद बाबू, बहुत जोर मोहार रहन तोहरे सबका, त हम कहन लावा चली जाई, देखी सुनी आई, त उहे चली आयन। चला ठीक बा फिर सासू अम्मा। अरे लावा मलकिन, कुछ नाश्ता पानी करावा अपने अम्मा का, चाय वाय बनाई दिया सासू जी की ताईं। हाँ, हाँ, चाय नाश्ता का ऑर्डर दे दे है, नौकर बनावत है। अच्छा त ठीक बा, बतुआई लिया अपने अम्मा से, जाए थे हम आपन काम करे। त का रे माई, यस वनहन बौराइ गए हैं कि तैका पेट भर के खाना ही नाई दियतिन? नाई दियती रहिन बहिनी, कहियो नाई दियती रहिन, तबे त हम भागी आयन। अच्छा माई, तै उदास ना हो, अब हमरे घरे तैका जै दिन रहे के मन कहे तै दिन रहो, हम तैका बनाउब खवाउब और तोर सेवा करब। हाँ बिटिया, यही के मारा त हम भागे आयन तोहरे लगा। अच्छा ठीक बा माई, तै आराम कर, और जाई हम नौकर से कह दी चाय नाश्ता लेके आवे। केतना बड़ा घर बा हमरे बिटियावा के, जैसे महल। खाना बनावे के ताई नौकर लाग है, बर्तनौ माजे के ताई नौकर लाग है। यही हमें आराम बा, बढ़िया नीक नीक बने, आ यही मजे से खाब, आ यही रहब। त कोहा मलकिन, सासू जी का नाश्ता वास्ता करायु, खाना वाना खवायु कि नाय? हाँ, हाँ, चइहो पी लीही, नाश्ता कइ लीही, खाना खाइ लीही, अब आराम करती है। चला ठीक बा। तब क्या अचानक सासू जी आई गई, हमरे नाय कुछ समझे में आवत बा। अरे मोहानी रही अपने सबका, त चली आई देखई सुने, त का भवा? अरे भवा त कुछु नाय, लेकिन हम ई सोचत हई कि बूढ़ा इतनी बड़ी बैगिया काहे के लइके आए हईन? अरे हे, जानत हया, हमार भौजी वौजी हमरे माई के बड़ी सांसत कराथिन, ठीक से खाना वाना नाय देतिन खाए का, वही के मारा माई हमार भाग आए बा। अब हमार माई यही रहे। का कहे मलकिनिया, अब यहीं रही है तोहार माई? हाँ, अब जबले हम जे तबले हमार माई यहीं रहे, हम यहीं आपन अपने माई सेवा पाती करब, यहीं खाना पीना बनाउब, खइहैं। अरे बाप रे बाप, हम तो सोचे रहन बूढ़ा आए हैं तो एकाध दुइ रोज रहिहैं, ओकरे बाद चली जइहैं। अब बूढ़ा तो पूरे जिंदगी ठिकाना लिया आए हैं। बिटिया, ए बिटिया, जाई देखी माई काई जनी के थुकता बलावती बा। हाँ, हाँ, जा देखा, जा, अब तो तोहार माई आइन गई ना, अब माइन से न छुट्टी पउबू। लिया भइया, तब नाय त अब बनी। फोनवा में तंची कम सिखाई पावती रही बूढ़ा, यही के मारा डायरेक्ट अपना आई गई। अब हियाँ खूब नीक के सिखइहैं पढ़इहैं, कान भरिहैं अपने बिटियावा के। अपने घर के सुख शांति तो भंग केहेन हई बूढ़ा, आई हई अब हमरे घर का सुख शांति भंग करे। हम तउ कहन भइया सांझे आए हईन, भिनसारे चली जइहैं अपने घरे घूम टहर के। तवन होत देखा, बूढ़ा तो जिंदगी भर का ठिकाना लइके आए हईन। रहा बूढ़ा। इतनी नीक नीक पतोह यहाँ इनके, जब उनके दोनों जनी से नाय पटी इनके बूढ़ा के, त हियाँ हमरे घरे इनका ठिकान लागे। अगर बूढ़ा हियाँ रह गई बहिनी, तब ये झगड़ा लगाए लगाए हमरे पति पत्नी में रोज लड़ाई करवइहैं। अब तो हमहिन का कौनो दिमाग लगावे के परे, तब ई बुढ़िया जाए। चली जल्दी कौनो दिमाग लगाई। मलकिन के अम्मा जी आए हैं, चली वनका तिनची फल फ्रूट काट के दई दी। मलकिन कहे हैं कि हमरे मम्मी के सेवा पाती में कौनो कमी नाय होए के चाही। पुरनिया मनई हुए, हमहू तिनची उनके सेवा पाती किहे जाई तगड़े में। लावा फल फ्रूट काट के लई जाई दई दी, तब ओकरे बाद अब एक आध दो घंटा के बाद चाह वाह बनाई के दई दिया भाई। पुरनिया मनई हुए, जाड़म गरमा गरम चाय पिया करिहे बीचे बीचे, तब भले रहे। राम दुलारी। हाँ मालिक। ऐसा है राम दुलारी कि एक महीने के लिए तुम्हारी छुट्टी है, अब एक महीने काम पे मत आना। काहे साहब, हमसे कौनो गलती होइ गई का? अगर कौनो गलती होइ गई हुए तो हमका माफ कर दिए, लेकिन हमका कमवा पर से ना निकाले, नहीं हमारे घर का खर्चा पानी कैसे चले? अरे राम दुलारी, आप टेंशन मत लो, एक महीने जाओ, आप अपने परिवार के साथ रहो और एक महीने की पगार मैं तुमको फ्री में दूंगा। काम नहीं करोगी तब भी पगार मिलेगी। सही कहत हा मालिक? हाँ हाँ, सही बोल रहा हूँ। जाओ, काफी दिन हो गया अपने परिवार के साथ नहीं रही हो, बच्चों के साथ अपना रहो, टहलो, घूमो, आराम से खाओ पियो, फिर एक महीने बाद मैं बुलाऊंगा, तब आना। लो 20,000 रुपए, लेके जाओ, अपने बच्चों के साथ घूमो टहलो, खूब मौज करो। अरे मालिक, बहुत बहुत धन्यवाद आपके। आप बहुत अच्छा इंसान है मालिक, इतना अच्छा इंसान दुनिया में केहू होबे न करे। अच्छा, अच्छा, ठीक है, अब अपना सामान वामान पैक कर लो और जाओ। ठीक बा साहब, बहुत बहुत धन्यवाद। और साहब, हम जात तो हई, लेकिन हमका नौकरिया पर से जिन निकार्या। अरे नहीं, नहीं, एक महीने बाद आप आना, आप यही काम करना। ठीक बा साहब, जय राम जी की। जय राम जी की, जाओ। चला, अब राम दुलारी तो पठाई दिहन इनके घरे, अब काम बने। बिटिया खिया आए गए जब से, बढ़िया टाइम टाइम पर नाश्ता मिल जात बा, टाइम टाइम पर खाना मिल जात बा, नौकर बने बने लाई लाई दई दियत बा जवन जवन कहत हई। जान लिया एकदम हमार मौजे मौज बा। अब तो यही हम रहब, यही से घुसकब ना। रहे नानी लोग अपने मन का, हाँ, वही खापे दहावे रोज। अम्मा यही नाई ना, अम्मा होई नाई ना, अब लावा खरीद खरीद बनावा खा। सासू जी, ओ सासू जी। का हुआ दामाद जी, का कहत है? अरे सासू जी, हम ही कहत हई ना कि जवन हमरे घर नौकरानी रहिन, उनके घर का आदमी के बीमार होइ गबा, तो यही के मारा वह आज चली गई। अब जानती नहीं है मलकिनिया हमार नौकरी पे जात है, मने तोहार बिटियावा। तब अम्मा एक काम कर तू, दलानिया वलानिया में झाड़ू नाई लागबा, पोछा नाई लागबा, बर्तन नाई मांजाबा, कुल बाहर साफ ही कई डरौतू, बर्तन वर्तन धोई डरौतू। अरे मोरी माई हो, ई का कहत है दामाद जी? अपने पतोहुन के आगे बहिनी, अपने घरे हम कहियो झाड़ू हाथे से नाई छुएन, आ चली हियाँ झाड़ू लगाई, पोछा मारी। और तब और बहिनी, अपने घरे खाए के थरिया बहाई दियते रहन, झन्न से बाहरी जाए के परती रही। और दामाद जी हमसे कहत है, "चलो बर्तन मांजा।" का सोचत है सासू माँ? अरे दामाद जी, इतना बड़ा मनई है, इतनी रुपया बा तोहरे, दूसर नौकर बलाई लिया। ये सासू जी, आजकल नौकरो रखा बहुत मुसीबत का काम हुए। अच्छा और ईमानदार नौकर जल्दी मिलते ना है, बड़ी जांच पड़ताल कई के हेर हार के तब लावे के पड़त है। अब जान लिया, महीना दुई महीना नौकरे हेरत लाग जाए। ठीक बा सासू जी, हम जात हई कौनो कामे से, जाए के साफ कई लिया घर दुआरा, बर्तनवा वर्तनवा। ठीक बा भैया, जा। एकरे पहिले कि बुढ़िया अपने बिटिया के देखे, हम लइके चला जाई बाजारे। अरे मोरी माई हो, एक खांची बर्तन मांजत मांजत हमार करिहैया ऐंठी गए। अरे बापा रे, भवानी पराई जाए, अपने घरे रहती रहन, हमार पतोहे हमका एक ठो कटोरिया नाई धोवे दियती रहिन। और दामाद जी हमसे इतना ढेर के बर्तन मजवाई लिहिन। अरे मोरी माई हो, बर्तनवा कौनो खान मांजिल लिहन, लेकिन ई झड़ुइया लगाऊ बड़ा पहाड़ पर जात बाय। इतना बड़ा घर बा, लागत बा झड़ुइया लगावत लगावत भिनसार होई जाए। आह, अरे मोरी माई हो, झड़ुइया लगावत लगावत ई जूनी होई गए, कब हम पोछवा लगाउब? अरे मोरी माई रे, आह, हरे राम हो। चला कौनो बात ही नाई ना, एक्कई दुई दिन के बात ही बाटे, ओकरे बाद नौकरवा आइन जाए, त अपन करबई करे। अरे बूढ़ा, एकर फिराक में न रहू कि नौकर आए। अब नौकर हम आवई न दियब घर में, जबले तू रहबो। अरे मोरी माई हो, घर दुआर झार बहार के अबहिक त छुट्टी पायन। आह। सासू जी, ओ सासू जी। का बा दामाद जी? हे सासू जी, भैंसियन का गोबरा अबही नाई बहावा बाटे, और गोरुअन का चारो पानी नाई भवा बाय, तो जा तू गोबरा ओबरा बहाई दिया तू, तिनची घास वास काट ले तू हरियरा वरियरा, और मशीनियम बाली डऊ तू। का कहा दामाद जी? गोबर चली बहाई? अरे बहावे के नाई ना सासू अम्मा, कंडी पाथे के बा, वही बगलिए पाथी जात है, वही पाथी दिहू। का बा ना कि एक महीना नौकरवा अउबे न करिहैं। तो कहो दामाद जी, बर्तन मांजे कहा बर्तन मांज दिहन, झाड़ू लगावे कहा झाड़ूयो लगाई दिहन, पोछवा मार दिहन, अब गोबर हम ही चली उठाई? तो का करी सासू अम्मा, हम बहुत मजबूर हई जानियो। जान लिया, 2-3 महीना जबले नौकरानी ना आए, तबले तुहिन का सारा काम करे के बा, बर्तन मांजे का, झाड़ू पोछा लगावे का, गोबर पानी कोयर सब कुछ। अरे मोरी मैया, आगी लागे फूका पराई जाए। अपने घरे कहिया झूठहू नाय गोबर छुए जाती रहन, पतोहे हमार खुदे उठाए उठाए बहाई देती रहिन, और हम चली इनके खिया गोबर बहाई। उहौ 3 महीना, 4 महीना ले। ना, कौनो बात ही नाई ना, एक्कई दिन कह दिया था जौन करे के बाटे। बिहान हमार बिटिया आए तो हम कह दिया, बहिनी नौकर बलवाए लियाए। बढ़िया नौकरानी आए, बनाए, मांजे धोए, गोबर पानी करे, हम बढ़िया मजे से एसी में बैठी के आराम करब। अच्छा ठीक बा दामाद जी, जात हई हम गोबरा बहाई दिया बाद, हरियरा वरियरा ले आऊ। अरे मोरी माई रे, अरे बापा रे, अपने घरे कहियो हाथे से गोबर नाई छुए रहन, अब मूड़े पर ढुआई के लइके जाए के परत बाय। अरे राम हो, हमार पतोह है गोबर पानी कुल कई डरावती रहिन, तब तब हम ओन्हन का हरदम बोलती रहती रहन। अब हमका उठावे के परत बा, तब समझ में आवत बा। अरे मोरी माई हो, नहके हम अपने पतोहियन से झगड़ा कई के चली आयन हियाँ। सोचे रहन बिटिया खिया जाए के मौज करब, आ हियाँ आए के गोबर बहावत है। चली बहिनी जल्दी, कंडिया पाथि दी, जाई हरियरवा लावे बा बहिनी। अरे बहिनी, तीन चार खेप गोबर रहा, वका ढोई ढोई लइके गएन, कंडी पाथन, अब आए हई हरियरा उखारे। हरियरा उखारी ली बहिनी, त लई चली घास काटी। अरे बहिनी, एतनी खटनी परि गई आज हमका, एतनी खटनी कि हम काव कही। आज हम न दमाद जी से कहि देबै कि एतनी खटनी हम न खटि पाउब भइया तोहरे घरे। नौकर बलवाइ लिया जल्दी। हाँ, नौकर बलवाइ लिया, एतना काम हमसे ना होइ पाए। हाँ, नाही तो। अरे हमरी माई हो, कोयर बालत बालत त हमार ई पंजरिया एकदम ऐंठि गए। अरे मोरे बहिनी, रिढ़िया का हड्डिया जैसे टूटि गए। अरे बप्पा रे, अब तो इनके घर का टहल हमरे बस का नाई ना। चलत हई गवइया से कहबै, नौकर बलवाइ लिया, हमसे काम वाम ना होइ पाए। का अम्मा, काव कहती हऊ? केथुक ताईं बलाए हो हमका? अरे गवइया, ई कहत हई कि भइया नौकरवा के बलवाइ लिया, एतना काम हमसे ना होइ पाए। देखा तहा बुढ़ाई दाई वैसे हमार कुल हड्डी लटकि गई बा। ई मजना धौना, झाड़ू पोछा, गोबर पानी, घास भूसा, ई कुल काम अब हमसे ना होइ पाए भइया। ना होइ पाए बूढ़ा, त का हियाँ मुफ्त का रोटी तूरे आए हयू? ई काव कहत हा दमाद जी? सही त कहत हई बूढ़ा, जब कुछ करबू धरबू ना त का हियाँ तुहें बैठाए के हम खवाउब? हमरे हियाँ पैसा फालतू बा, अनाज पानी फालतू बा? चिपाई मारे घर के सारा काम करे के होए त रहा बूढ़ा, और ना आपन झोरा झंखड़ी उठावा, खसक लिया अपने घरे। अरे गवइया, ई काव कहत हा? ए बुढ़िया, जवन कहत हई सुनत नाहीं हयू? आई है हियाँ फ्री में बैठ के रोटी खाए। अरे मोरी बहिनी, ई तो गजब बेइज्जती कई दिहिस। अपने घरे हम शेरनी खान दहाड़ती रहन, अपने पतोहुन का एकदम टाइट किहे रहती रहन। हमरे आगे हमार पतोह जबान नाहीं हुमासती रही। आ ई दहिजरा पुतऊ हमका डांटत है। आ दहिजरा पुतऊ, तू दमाद हुआ कि दमदुल्ली? हाँ? हियाँ तुहका हम नौकरानी देखात हई? आई हई तोहरे घरे झाड़ू पोछा बर्तन माजे। यही लागे हम जात हई अपने घरे। जा बुढ़िया जा, यही लागे जा अपने घरे, निकल हमरे घर से। बस दहिजरा पूते, तै का भगौबी हमका, हम खुदे चली जात हई। चला बूढ़ा गयू, कम से कम हमार परिवार टूटे से बचि गा, नाहीं हमरे घर में आग लगाई देती। पतोहिया, ए पतोहिया। अरे हे जीजी, जैसे अम्मा बोलती है दुआरवा। हाँ, चल देखी तो। अरे अम्मा, तू कहाँ चली गई रही ई झोरा झंखड़ी लइके? अरे पतोहिया, हमका माफ कई दिया तोन्हन, हम रास्ता भटकी गई रहन। हियाँ रहती रहन त हरदम तोन्हन का बोला करती रहन, हरदम गरियावा करती रहन, हर कामे में कमी निकारती रहन। लेकिन हम एक्कै दिन की तो अपने बिटिया खिया गएन, हमरे समझ में आइगा कि पतोहुन का कीमत का हुअत है। हमका माफ कई दिया दुलहिन, आज के बाद हम कान पकड़त हई, कहूँ तोहरे सबका छोड़ के न जाबे, और न तोहरे सब जनी के आजादी में टांगी अड़ाउब। जवन मन कहे तवन तोहरे सब जनी करी, और जैसे मन कहे तैसे रहियो। काहे से दुलहिन, तोहरे सब जनी अगर खुश रहबू, त वही में हमरा खुशी। तब अम्मा, ई जवन रोज रोज खनवा थरियावा बहावती रहियो, हमरे सबका गरियावती रहियो, ई कुल अब ना करबू? अरे नाही रे मोटकी, अब कुछ ना करबे। काहे हमरे जरे पर नून लगावत है? अब त जवन तनहन नीक सूख बनाइ के दइ देबा, तौने हम प्रेम से खाइ लेबे। अरे दखिनाही, अम्मा बदलि गईन। चला जीजी, अच्छा भवा, दिया राई लेकिन दुरुस्त आई बूढ़ा।